कै साल का है? अरे, 4 साल के रही। लागत वागत रही ही? हाँ। दुहइया का ओका? हम का करब ओका, छेड़ी दूध। अच्छा। अरे, पी ले है? ना, ये मेरे खुदे है। और वर्मा जी? हाँ खान साहब, ठीक है। बहुत ज्यादा ठंडी पड़ती है। हाँ, ठंडी तो पड़ती नहीं है। बड़े साहब नहीं आए यार, पता ना, ये रोज डेली लेट हुई जाते, पता नहीं का भाई। वर्मा जी बताई, का लेट हुई जाते ना भाई? हाँ, काहे लेट हो जाते? साहबान की डिलीवरी आई, सो हो जाते रोज लेट। यही में लेट हो जाते हैं? यही बारे लेट हो जाते हैं। अच्छा। आज आवे साहब, तुमसे पूछी, हाँ, का हाँ, है मतलब? बताऊँ। और वो खान? जय हिंद साहब। टेंशन? साहब, टेंशन ना होते हैं, अटेंशन होते हैं। अरे, वही अटेंशन। अरे साहब, ऐसे ना, अगर आप गहरे तहार ड्यूटी हो जाए ट्रांसफर, ऐसे न करिए, गलती करी, कैसे न होए? बैठा। का समाचार है? सब ठीक है समाचार। साहब, आज काहे बहुत लेट हो गया ना आप? अरे, घर काम हो गया, थोड़ की जनता यार। अच्छा, हाँ। चला ठीक है। का साहबान का का हाल है? साहबान भले हैं तो है एकदम। अरे जौन राम का हुआ? ई का हुआ? लड़के द्वारा डिलीवरी रही। अरे होए खान बुलाओ तो का, काहे चला परेशान ठीक है, ठीक है। हाँ। कहो खान। हाँ साहब। इसे कुछ खर्चा पानी नहीं मिलता है यार। हाँ, खर्चा पानी नहीं है मिलता है। और कहो दूधो ना आया होता, केसो ना आया होता, का ये काटे। हाँ, कहा था एक ही जुगाड़ बताई। बताओ, जुगाड़ बताओ साहब। लेकिन वो हमरे तोहरे और वर्मा जी के बीच में रहे कि वर्मा जी पूछ ले। यहाँ आओ वर्मा जी। हाँ साहेब, बोला। बताओ साहेब, आइए वर्मा। सुना कि जुगाड़ बताओ चलता ही। कौन जुगाड़? केहू से बताया जिन, ठीक है? हाँ, ठीक है। सुना खान। हाँ साहेब। जौन पिछोरो जंगल में बकरिया बांधी है। हाँ, हाँ, हाँ। खोल लौटे। अच्छा, जौन अपने यहाँ तक पिछो का, थाना पिछो का? हाँ, हाँ, वो चरत यहाँ है। और ओकर लायक ही पिछो बांध देते हैं। अच्छा, अच्छा साहेब। कंप्लेन लिखावे, वो भी करिए, कुछ माल पानी मिलिन जाए। हाँ, यो ठीक कहा था साहेब। तो सुना। हाँ। दू जने के सेट कर लिया। अच्छा, आदमी? हाँ, रघु मग्गू हरे का। अच्छा, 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 अच्छा। उनका भेज दिया, कुछ उन्हों बांट लेंगे सबको। चला, ठीक है, लेकिन केहू बताया जिन। चला, ठीक है। तो फोन करा उनका, जल्दी बुलावा। ठीक है। हेलो। हाँ, खान सर। अरे, का हाल है भैया? भैया, सब ठीक है खान सर, और कैसे याद करे? अरे, आवत तनी थनवा में आया, साहेब आया, बड़े साहेब आया, तनी तोसे मिले चाहत, आवत तनी तो। आवत है, आवत है। हाँ, हाँ, हाँ। ए, रुक, कहाँ जाता है? खान सर बोलाए हैं। खान सर बोलाए नहीं? हाँ। कौन काम है? कहूँ लुटवा पटवावे का है। अच्छा, जा, हमको मिले याद है। नमस्ते खान सर। नमस्ते, नमस्ते, आइए। और? वह नहीं रोकत है हमका रस्तवा में। वर्मा जी? हाँ। अरे, अबे उनका नहीं भया है भर्ती। अच्छा, ये तो का चिन्हन ना हुई है। चला, ठीक है। बड़े साहब तोका याद करत हैं, मिल लिया। नमस्ते साहब। नमस्ते, और हो? कैसे याद करे? अरे, कुछ काम आ गया, वही बिना याद करे, कह सकत है? कह सके, हुकुम करा। जंगलों के पीछे यार बोकड़ी चरती है। हाँ। और वही से एक ही बोकड़ी ले आओ ओकरा। ला देब। हाँ। आधा घंटा मोहलत दे बस। हाँ, तो ठीक है, इतना सफाई से करे, पकड़े उकड़ा जिन जाया। ठीक है। और अगर पकड़ो जाए, तो हमारा नाम सबके जिन बताया, है सब? अपने ऊपर लाई लेब। हाँ, बाकी तोका तो आप सब हिस्सा मिल जाए, ठीक है? ठीक है। जा काम फट देगा अगलावा, और थाने के पीछे वही बांध दे, जौन कमरा है की। ठीक। हाँ, जा। यह बाटे बकरिया, ये रखा। लागत है ये खान सर कहे ना लाइन मिलाई। या भाई, या भाई, या भाई, खुटोला बांध दी। चला, हमरो आज कुछ काम बने, खाली बैठे रहे। तो बता दी, बांध रहे जाए। कहो खान। हाँ साहेब। अबे तो चलो आइस ना यार। या, आइन गवा। या, आ गया, आ गया। हो गया। कह दिया काम? हाँ। बढ़िया से करे यहाँ ना? एकदम साफ कर दे। चलो ठीक है, अब सब कुछ तैयार हो जा, जा। देखा जो ना बोकड़ी जब हेरवा छूटे तो ये जरूर रही है एकदम। हाँ, ये लिखाओ कंप्लेन यहाँ। हाँ, सबको ऊपर रख दिया, ठीक है? हाँ। अरे पहले हमारे सबके कमो हो देबे, तोका मिल जाए तो हिस्सा यार। ठीक है। हाँ, ठीक है, जा तू, हाँ? रुका, रुका, रुका तनी। सुना, सुना, काम परे तोका फिर बोलाऊ, ठीक है? रुका तनी। इनके आया नया है थाने में। इनका पहचान लिया। वर्मा जी हैं, वर्मा जी हमारे आदमी हैं, ठीक है? अच्छा, ये तो हाँ। नहीं है? हाँ, हाँ, हाँ। अच्छा। रातों बिरात ये तो रोके जी इनका। ठीक है। हाँ, हाँ। जा तू। ए, ए। हाँ। अबे बोकरिया करे बदले हुआँ है कि ना है? सही में? सही में। का होई ये? अब हमका का पता, काम रहे का? अब हम कहीं बदले देखे है कि ना है? हम जानत ही तोरे कलाकारी है। हम का करी? तू ही दारू पिए बरे बेचो हो बया। हम ना लगी कतो। चला देखावा। चला। चला। अब भाई तू इनका हम बताई थे, चला। हाँ, चला। कहाँ रही? यहीं रह आई रही? हाँ, यहीं बांधी रही। तो का होई फिर? पता ना है, देखी यहाँ रहबे ना भाई। हम जानत ही तू ही दारू पिया थे ना, और तू ही लई गया। हम ना लई गए, हम कतो ना लई गए। और चलता ही हम थाने में रिपोर्ट लिखाउब, अगर मिली ना, फिर जान ले। चला, और हमार बकरी मिले के चाहिए, जानता कितने ले आ रहे हैं? हाँ, जान दे। साहेब। हाँ खान। बंदूकिया के यार गोलियो खतम होइ गया है। गोलियो खतम हो गया है? हाँ, देखा तनी ऑनलाइन करा देते ना 8-10 ठी। अरे ऑनलाइन बुक कर दे, आइए। हाँ। सुना, तो आइस ना यार बोकरिया वाले केसवा में। अच्छा, हे वाली में? हाँ। यह कहिए रहते होइए भैया, शाम देखा, आउते होइए। अब कब से चिल्लात यार, उतन लग जाते हैं, उनका कुछ पैसा कौड़ी देते। हाँ, हाँ। चला ठीक है। साहेब, हमका रिपोर्ट लिखावे के बा। हाँ, का बा बतावा? का दही? हाँ। हमार बोकड़ी हेरान बिया। बोकड़ी हेराई की तो है? हाँ। कहाँ से? अरे वही बांधे रहे जंगलवा में। ए हो खान। हाँ साहब। रिपोर्ट लिखा इनके। लिखा। ठीक है, टेंशन जिन ले, बोकड़ी तो मिल जाए, ठीक है? हाँ, बोकड़ी मिल जाए साहब। रिपोर्ट लिखवा दिया। हाँ। बोकड़ी के बारे में, ओकरे बाद 5000 के ला रहे हो का? अरे हो ये जौन लाए हुआ, लिखवा दिया, और हाँ, बोकड़ी तो मिल जाए। काने के बेच के ला रहे हो का? अरे अब ले यार हो तो मिले ना, हेरब ओका। हाँ। लिखा खान। कौने गाँव से आया? हम आए ही फतेहपुर से। बोकरी तोरे का नाम बा? सुखना। सुखना। सुखना कौन नाम आई? अरे नाम आटे। सुख उख भरे का पैदा हुआ? और का? सुख के भरे पैदा। अच्छा, चलो ठीक। का साहेब? हाँ। तोरे थनवा में ये दुइ कुर्सी बाटे, एका ना देखाता है, कब से खड़ा रच के बैठे बरे बोल दी। जगह खाली है पूरी अभी। तो का एका जेल रखे है? एका घर ना घोषित कर देता है? अरे तोहरे में सबके सेवा ही होता सबके ना। कौने मॉडल में रही था वो करिया को? अरे मतलब लाल रही, करिया रही? लाल रही। लाल रही? हाँ। अच्छा। ओमा लिखे जाना। लिखा था ई सब। कै गोड़ रहन ओकरे? तो गोड़ बकरी का बना देखे यार। देखो, ये तोसे पूछी। हमका लागत जब पैदा भे तब से है कि ये करे लगे। चला ठीक है, ज्यादा ना बोला ढेर। बड़े साहब देखत या बैठा है। वो तो देखत ही साहब का, तबे तो उ करत ही, लाज लिहाज रखत ही कुछ। हमरे वजह से रानी है, का छेड़ी? हाँ, लिखा माए पहले। बोकरिया ता कब बरिस के रही? कै साल का है? अरे, 4 साल के रही। लागत होगत रही? हाँ। दुवैया का हो का? हम का करब ओका, छेड़ी दूध। अच्छा। अरे, तो पी ले है? ना, ये हमरे खुदे यार। का बाय पाता है तू? छेड़ी ना है ना। तो? चार ठी गाय है हमरे। बस, उहे गाय जियउबे करबे। ओ खान। हाँ साहब। लिखा उनका रिपोर्टिया? रिपोर्टिया तो सब कुछ हो गया फाइनल, जो लिख उख दे रही। हाँ। हाँ। चला, एक जाके एक तू कॉपी करा ला, ठीक है? चला, ठीक है। हाँ, और बोल दे। कुछ लगे खर्चा वर्चा है ना? घूस लेते का तू? हाँ, रखा 500। रुका, हम चलते हैं साहब से बात करें ना। पहले यहाँ साहब से बतिया। साहेब। का बा? मांगत हाँ। अरे बिना ओकरे काम कहाँ होत है? मतलब तो सब घुसाहा बाटे। हम सब जाब, ओका हेरब, जहाँ रहे ओका, ओकरे बाद ओका बताऊ, तो कुछ तो खर्चा बर्चा लगबे करे। कै दिन में हमार बोकड़िया आई? बोकड़िया अब जै दिन में मिले, 2-4, 6 दिन में मिले, तो का? जैसे एका लेबे, हाँ। वैसे हमार बोकड़ियो आवे के चाहिए। हम बोकड़ियो कहाँ मिले, गारंटी है मिले। चला, गारंटी हाँ, है। पैसवा दे दे। सवेरे हमका मिले के चाहिए बोकड़ी हमार। पैसवा दे दे, जब मिले तो फोन कर दे। पैसा ले आ, घूस लेंगे, घूस। हाँ, तो था। पिया हुआ कुछ बचा हो तोरी। साहब, हम लेके आओ, आए हमरो को 20 रुपया। गणवा भी दे गया। चुप रहा यार पहले। ठीक है, तू सब जात जा। ठीक है। हाँ। चला, ठीक है। साहेब, लड़की तो यार जो ठीक ठाक रही, मस्त रही यार, ई तो मान लो बियाह करा दे। हम देखत रहे तू कर, लिखत ज्यादा कम रहा, लखत ज्यादा रहा। करा देते हैं साहेब, उद्धार हो गया। अरे यार, तो बियाह में मंसूरी साथे आ रहा है। हाँ साहेब। हाँ वर्मा जी। पैसा आधा हमको मिले? अरे अब तीनों जने हिस्सा लागे, और जो बकरी चोरा रहे हो तो हिस्सा लागे। अच्छा ठीक है। हाँ मिले, टेंशन जिन ले, मिले। फोन करा उनके लगे, आवे। ठीक है। हेलो। हाँ साहेब। कहाँ मग्गू? आवत ही। अरे आवत हो साहेब, याद करता बड़े साहेब। आई के साहेब। सुना। हाँ। जौन बकरिया चुराए रहा, हाँ, हाँ। ओका जहाँ से लेके आ रहा, हाँ। वहीं ले जा बांध द्या। तब का चोरवाया है? अरे कमो होई ये जौन जैसा भी ना ओकरे रही। अच्छा, पैसो मिली जाए? हाँ, जा ओका बकरी वहीं बांध के और फट दे आवा, फिर हिस्सा बांटा जाए सबके। हाँ। हाँ, हाँ, हाँ। फतेहपुर से जौन आ रहे हैं। हाँ, अच्छा, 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 अच्छा। उनके लगे फोन कैसे करे तो आप बकरी जौन है मिली है। अच्छा। हाँ। चला ठीक है। का हाल है? के बोलता है? अरे हम बोलत है थाने से। अच्छा, अच्छा, हाँ खान साहब, बतावा। आवत है, मिली है बकरिया। चला ठीक है। हाँ, हाँ, आवा, आवा। आवत। घुसवा हमरे कैब जोटे कर गूगल पे कर दे पैसवा, हाँ, जो आवे हिस्सा में। अरे नगद न लेवे का? अरे ना है, कह दे, जोटे भाई, होता है, लेट होता है, जाते हैं। देखा यार वर्मा। हाँ, का बोलता है? अरे का, तू तो यार डरवा जा। कौन साहेब यार, ये तो कुतिया। का हो खान? हाँ। भूकंप भूकंप तो नहीं आवता है? अरे बहुत याद आवत है, जा धमका साहेब। पगला गया, हाँ। जा धमका साहेब। नौटंकी जिन करा भैया, आवत होए। अच्छा, अच्छा। अच्छा। चला। हाँ साहेब, बुलाए रहे का? हाँ, फोन करवाए रहे। हाँ। बकरिया तोहार मिली है। अच्छा, कहाँ मिली? उ जौन है अब कतो पाई ये है। हाँ। देखा यार वर्मा जी। का भो साहेब? ई का करता है, हुलिया देखा। का हो गया, के लगता है? अरे, इनके छेड़ी हरा रही हुए छेड़ी देखा। ले, हुआं बाटे कि हियां बाटे? साहेब। हाँ? कवन कवन उ रखे है? अरे, सब नई भर्ती वाले हैं, सिखावत है, ट्रेंड हो जाइए। अच्छा। और बकरिया तो साहेब। चुप रहा ना। देखत है हम। सुना? हाँ। थाने के पीछे बकरी बांधी है इनके। अच्छा, अच्छा, अच्छा। जा, देवा, जा, बकरी देवा के आवा, जा जल्दी। चलो ठीक है, लड़धड़िए, लड़धड़िए नहीं, यहाँ तो बकरी है। चलो। अतनी से नीक बकरी बदल दे आ का साहेब? साहेब, बात आई वो चश्मा। चमसुआ या बात है। चमसा ना, चश्मा है। साहेब। अरे चश्मा, चश्मा। चश्मा बोला थे। अच्छा, अच्छा। ला तनी देखा। हट जाते हैं। चलो, अच्छा। चला, वहाँ बकरी देखो कहाँ बा।